अरे बाप रे, एतना नीला ड्रम कौन लाइके धइ दिस दादा? अरे बाप रे बाप, एतना बवाल देश में मचा बा यही नीला ड्रम करती, और लाइके, अरे बपई रे, लागत बा दादा, एको बेटवन के हमरे बचही के नाई बा। अरे बाप रे, जल्दी फेंकवाई, जल्दी फेंकवाई दादा, ई कुल रसनवा निकार निकार बहाव जल्दी ड्रमा। ड्रमा देखे तो दिमगवा खराब होइ गया हमार। ए बनवरिया, ए बनवरिया, कहाँ मरि गए? अरे हियाँ आओ जल्दी, तोहन का जियरा बची कि नाई? कुल बोटी बोटी कइके वहीं में तोहे लोगन का सीमेंट डार के और ना जमाई देंगे तो कहे का, जौन हरदम लड़त झगड़त रहत है। जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। दहिजरा पूत सुनतो नाई बाई। अरे अम्मा, का भे, काहे तना चिल्लाए डारती बाटी? का होई गए हल भला? अरे दहिजरू पूत नास काटू, तोरे ई नीला ड्रम नाई देखात बा? एतना, एतना न्यूज में, एतना दुनिया में केतना हंगामा मचा बा, तू न्यूज नाई देखत हो, तोरे अखिया में पट्टी बान्हा बा। एतना, एतना ड्रम धरा बा रे, कुलिन के मुड़िया काटी काटी ना, उन्हन मोटकी और जौन दखिनही ललकी हैं, काटी काटी तोरे तीनों जने भरी के बोटिया बोटिया डार देइहैं वहीं में। तब कहो, अबहीं तक तो लोग के समझ ना आयो, तो दुनिया नीला ड्रम केउ रखत नाई बा, दुनिया उठाए उठाए बहाए आवत बा, केउ कहूँ छुपाई देत बा, आ तोहरे लोगन ही समन में धरे बाट्यो, रोज झगड़ा जब देखो तो मार कतल होत रहत है, आ होत देखो कहत है कि काव भय अम्मा, काव भय। अरे अम्मा, सही कहत बाटे दादा, ई तो बतिया सही, हमरे तो दिमगवे काम नाई किहिस रे बाप रे, का करी हमरे बाप रे, खाली कर, खाली कर, कुछ सामानवा उन्हन देख न पावे दादा, नाई पता है, उ बैठकवा बनावे करती सिरमिटियो आए रहा ददई, कब उन्हन बोटियाई के हमें लोग का भर देइहैं, कोनो भरोसा नाई बा। हल खाली कर अम्मा, खाली कर, जल्दी जल्दी खाली कर दादा, कहाँ गइन उन्हन चिघरुआ और जौन है। अरे राम खेलौना के बलाओ जल्दी, बलाओ माई, बलाओ जल्दी जल्दी, कुल निकार निकार बहाई दादा, जौने आफत ही भय बा। ऐसे इन्हन नागिनी आए बाटी तीन मिली, हरदम लड़त झगड़त रहत ही दादा, जो कहूँ देख लेइहैं और जान जइहैं तो इन्हनों के एक आइडिया मिली गए, यही नाते। अरे जल्दी जल्दी खाली कर भैया, जल्दी जल्दी खाली कर दादा, खाली कइ के और सारा ड्रम, एक ड्रम ना दिखाई पड़े और फेंक दे। ड्रम तो ना धरे भैया, बाकी कुछ भी धरो, ढेरी ले आई, बोरिया में धई देब, लेकिन ड्रम में कौनो सामान अब नाई धरब दादा, बड़ा दहशत फैला बा। अरे अम्मा, सोच के हमार दिमगवा खराब है बा, काव बताई हम, हमार तो राम धे, काव बताई, दिमाग काम नाई करत बा। ऐठो गैठो ना, हाथ गोड़ जौन अब देख के सामान, अब बलाओ उनके लोगन को, जल्दी जल्दी खाली करो, खाली कई के जल्दी बहवाओ एका। और हम जात बाटी देखी वनहन कहाँ बाटी नगिनिये तीनों मिली। ललका तू करती का बाटियो? खाना ना बनायू कि नाई बनायू? काहे अम्मा, काहे इतना परेशान लागत बाटी, पसीना पसीना भय बाटी, का भय बा भला? अरे कुछु नहीं, कुछु नहीं, वहीं गए रहन, तनिका भर गए रहन, घमवा लाग गई नाते। नहीं। नहीं अम्मा, कुछ तो लागत बा, कुछ छुपावत बाटियो, बड़ा हाफत डाफत लागत बाटियो, कुछ तो चोरी करती हो। अरे अम्मा, बताई दो ना, अब का खनवा, ई दुनिया कहिए खाना बन जात है? का परेशान बाटियो, जौन बतिया हो बताओ। मोटकी कहाँ बा? दखिनहिया? मोटका जीजी गए ही लकड़ी तूरे, और दखिनहा जीजी गए बाटी सब्जी लेके आवे गए ही खेतवा में से, कहीं कि जाई हम उखाड़ लाई, देखी कुछ हुए तो। का भे अम्मा, काहे परेशान देखा दे बाटी, का बात बा? कौनो बात नाई बा। कौन बात बा? कौन तुसे के कहत बा कौन बात बा? फालतू का चली हो मार जासूसी करे। ए अम्मा, हम का आवेश कई दिन कौन जासूसी करता है? हे अम्मा, एक बात हम सुनेन है, बताई? अरे बड़ा न्यूज में चलत बा अम्मा। कवन न्यूज में? काव देखे थे, काव देखे थे रे, काव देखे? अरे अम्मा, एक ठू बता है, 15-16 बोटी बोटी काट के एक मिली अपने बॉयफ्रेंड से, ओकर उ रहा, चक्कर रहा, और ओका ड्रम में अपने पति वो भर दीस और उन सिरमेट में जमाई दीस है अम्मा। ई बतिया तू जानिउ नहीं? अरे पूरा देश में हल्ला भय बा। अरे जा ये भतार काटो, गजब किहू दादा। हे भगवान, यार हमका कुल पता बनन नियमन का दादा। हे दादा चुप रही दादा, हम कह दे हम नहीं जानित कुछ। नहीं, हम तो कुछ नहीं जानित, हम तो कुछ जानित नहीं। आ ये कुल का बिना मतलब का बात कोई लोगन देखत हो? ये कुल कहाँ तो लोग का पता चला? पता का अम्मा, दुनिया में सबका पता बा। हर जगह सोशल मीडिया छाए बा, हर जगह न्यूज में, हर जगह जहाँ देखो तहाँ सुनात बा। और आप कहती हो कैसे पता चला, कैसे पता चला? अच्छा, तो तोहरे लोग के काम धंधा नाई बा, ये सोशल मीडिया, ये न्यूज देखत हो, और कोनो काम नाई बा तोहरे लोगन का? चुपचाप अपन खाली काम पे ध्यान दियो, फालतू के दिमाग हर बार दौड़ायु ना। ए अम्मा, केस तू इतना भड़की बाटियो? कोने बात पर? ये सुराई कहियो कहत रहो जस बोलत बाटियो। अरे दादा, जाई, जाई, जल्दी, जल्दी, जल्दी बहवाई दादा, ये रे बाप रे, इन्हन का तो कुल पता चली गवा दादा, जल्दी जाई, जल्दी जाई, देखिए इन्हन काव की भला। केस अम्मा इतना परेशान ही हो, गजब ही ना बताए भाग गई। जीजी, केस तू आई गया, बैठी गई कब? हम तो देखे ना पाएन, का है? काव कही ललका, बड़े दुख के बात बतावत बाटी बहिनी। इतना मना दुखी होइ गए बा कि हमारे लागत बा बेहोशी छाई जाई। हमार हथवा गोड़वा यस कांपत बा, यस कांपत बा, ई बतिया सुन के कि हम काव बताई तुहैं। दिमकवे काम नाई करत बा, देखत हियो। अरे का होइ गे जीजी? अबहीं अम्मा इतना परेशान रही बूढ़ा, अब हर तू दादा इतना ही मेर परेशानी हो, आखिर भय काव बा? अरे बहिनी ललका, एक ठो न्यूज देखेन बहरवा, हमहू गए रहेन लकड़िया तोड़े, और वहीं सुनेन चार जनी बतुआते रही कि एक मिली का केस अपने बॉयफ्रेंड के सथवा अपने पति के 15-16 बोटी कई के सिरमिट में डाल के और ड्रम में डाल के बता है ओका जमाई दीस नीला ड्रम में। बहिनी हमार तो राम से काव कही दिमकवे तब से लकड़ी उकड़ी वही बहाए आयन। अब आई के मार मुड़ो मुड़ पकड़ के बैठी है। का करी, गजब दुनिया मा धसी गए बा। बताओ अपने मर्दे के जेकरे साथे बने साथ फेरा लियत है, वो देखा यस दुनिया जरी गए। अरे जीजी, हमहू सुनेन है आज तो, हमहू यह बतिया सुनेन तबे तो हमहू अम्मा से यह बतावे लगे, बस अम्मा कान का बड़बड़ बड़बड़ कर भाग गई। हम समझी न पाएन अम्मा काव भय बा। अरे बहिनी, काव बताई हम, इतना हम दुखी होइ गएन वह बतिया सुन के कि गजब गजब जमाना आई गे बहिनी। पहले रोग रहत रहा, बोलत रही, डांटत रही, कितना सब सहत रहा। वो देखा, वो तो विदेश में रहत रहा, बतिया सुनेन, यहाँ रहतो नाई रहा। तौन ओकर ई जवन गति केस। अरे भैया, छोड़ दिहे होतू, तलाक ले लिहे होतू। अरे का करे, ओकर जिंदगी एक साथ खेल लिहू। केकर लड़का रहा, केकर भाई रहा, केकर काव रहा, हर रिश्ता नाता खत्म कर दिस बहिनी। काव कही। ए दखिनहा जीजी, जीजी, हे जीजी, कहाँ बाटू भगवनवा? इतना बवाल होत बा, कहाँ नी कहाँ है ये? का बहिनी, का चिल्लाए जा डारती बाटू ललका? जीजी, हम कब से सोचत रहन कि तुहें बलावत रहन, कब से देखत हो कहूँ वहाँ बड़की जीजी मारी अफरा तफरी मचाए हैं, वहर बूढ़ा का जनी का भय बा, वहर पता नहीं पूरा घर में कौन बवंडल मचा, हमरे समझ में नाई आवत बा। हम ये सोचत रहन कि तू कहाँ बाटी। का होइ गे ललका, का होइ गे भला? अरे जीजी, एक ठो जो नीला ड्रम में एक मेहररुआ अपने पति के, अपने बॉयफ्रेंड के साथ 15 टुकड़ा कई के ओका काटी सीमेंट के बोरिया में उकर के जमाई दिए रही, वह बड़की जीजी देख ली दादा न्यूज की, पता नहीं के बताए दीस, काव भय, गई रही लकड़ी तूरे, वहाँ से हाफत डाफत आई, जान परे उल्ट गोड़ वोड़ सुन्न होइ गया, जवन पूरा परेशान होइ के बैठी रही। तब हम देखेन, बातचीत किहन दादा, अरे बहुत परेशानी है। और बूढ़ा क पता नहीं कौन सनक सवार भय बा, वो तो दादा बिना कुछ बोले चाले भाग गई बहरे। अरे बाप रे, हम तो जनबे नहीं किए निकुल। हाँ, लेकिन कुछ खुसफुसाहट तो होत रही। अरे हम देखेन हो वहाँ कहानी कहाँ वह बड़कनू बनवारी। अरे जौन बड़कनू जेठ अपने। अरे वह तो दादा ड्रमवा लेके कान कान भागत रहीन, हम तो उनके पीछवा जात रहेन, हम सोचेन कि दादा तो हमका भैया कहिए कान का हमरे पीछे लाग बा, कान कान ड्रम वरम लेके वह भागत हईन। ए भगवान हो, घरा घरा पागल होइ गए हैं, काहे ड्रमवा लेके भला जात रहीन? जा ए भाई साहब, का होइ गया इनके लोगन का? अरे हम देखेन वनही नहाई रहीन, तीनों भाई रहीन, एक एक ड्रम मुड़े पे लिए दौड़त रहीन। और मैं सोचन दादा, वहाँ गहुआ धरा रहा पुरनका, एक ठुन तो चाउर धरा रहा, अरे एक ठुन तो सरसों धरे करती है, वही खाली किया रहन। कहाँ जनी कहाँ इनके लोग ड्रम वरम लेके भागत बाटिन, हमहू समझ नाई पायन। और सोचन कि बूढ़ा से पूछी, लेकिन बूढ़ा में मिलबे नहीं की, का जनी कहाँ बाटी। बस करो जीजी, इनके लोगन के कौनो प्लान बा। ये लोग हमें लागत बा कुछ बूढ़ा और सब मिलके कुछ करता है। हमें कुछ कुछ डाउट ये होत बा, काहे बूढ़ा आए रही, जौन सीन पसीना भय रही कि देखतू तो अब बोले कुछ कहाँ, मतलब सोचे कुछ। हम पूछबो किहन कि का, अब बताओ, जौन नाई तौन बात करती हैं, जौन नाई तौन कहत हैं, और पता नहीं का अकेले बरबर बात करत रही। जौन कांड होई गे ना, यही नाते हमें लागत बा सब दहशत में आई गे बा। अरे तो एकर मतलब ई थोड़ो हो कि सबका मेहरारू सबका का करी है, नीला ड्रम में डाल के और जमाई देई है। का जानी कौन सबका ढेर होई गे बा, हमें लागत बा। कहूँ अइसन तो ना ये लोग ड्रमवा उठा उठा बहावे का है। चला देखी तो, चला देखी तो। वो देखा तना रुपया के ड्रम खरीदवाए रहे कि राशन पाती धरे करती, ये देखा कहूँ ये लोग ये कांड तो नाहीं करत बाटिन दादा। चला बड़की जीजी से बताई था तो, अब ओकरे बाद में सबका ठीक करिहैं। चला बड़की जीजी से बताई, केतना तो हमरे लोगन लड़ी झगड़ के ओका एक एक ड्रम मंगाए रहे, ये बूढ़ा मारो का जनी का किहिन। रुक जाओ तो, चलो तो। हमहू के लागत बा जीजी कि ये लोग बहावे गए ड्रम। काहे बूढ़ो व्यवहारवा हमें ठीक ना लागत रहा। चलो जीजी से बताई दीन जा तो, ये लोग ये कुल करता है, लेकिन वो तो दादा जैसे सदमा में आई के बाटी। अरे कुछ नाहीं, जौन भाई भाई दुनिया में काव के करत बा, का जानी काव के करत बा, ओकर कौन बात बा। दुनिया में पता नहीं कैसन कैसन लोग कितना भ्रष्ट बा है, बताओ। उ बेचारा नौकरी कहाँ करत रहा विदेश में, अब वो वहाँ है। अब बताओ, दोनों जने बॉयफ्रेंड उनके, और बताओ उनका पत्नी, अरे तो का करे बियाह कर लिए रही, नहीं करे का उन्हें नानी के बियाह, बियाह करके दूसरे जिंदगी चौपट की, ओकर बेचारे के जन्म से हाथ धोए दिए ओकर। बताओ, लेकिन का कहे, ये दुनिया भ्रष्टता कोनो कमी ही नहीं रही के बा। हमरे घर वाले लागत बा पगलाई के बाटी, उन्हों लोग के ये कुछ सदमा कुछ घेरे होई, कुछ बूढ़ा के दिमाग चला होई उल्टा पलटा, उल्टा पलटा अपन दिमाग को चलाए के कुछ ना कुछ खुराफात करवाई, पक्का वे करवाई। लेकिन हम छोड़ब थोड़ो, ड्रम मंगाए के रहब। हमार जीजी जब नारा देस इनके लोग के ऊपर लपटिया, तब इनके लोग को पता चली, हो देखा राशन पाती धरे के चीज, हो देखा। अब ये सोचत है इनके लोग कि सब है ऐसे करी। अब ये कुल रह गए बा जिंदगी में। चलो बूढ़ो के बुलाई थे, जीजी के बुलाई थे, सब जने के बुलाई थे, देखी थे का होत है फैसला।